हाँ, हाँ, बैठा, बैठा, बैठा। बैठा। कितना पढ़े यहाँ? 5-6 तक पढ़े ही बस। बस, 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 इतने हम चाहते ही रहे, एकदम मन का हमरे मिल गए, काका। अरे। बस एकदम फिट है, ऐसे चाहते रहे। अरे, ठीक है। तू? हाँ? कितना पढ़े? अरे, हम जौन पढ़े, पढ़े ही, हमका इतने पढ़ा चाहत रहा। कै तक पढ़े यहाँ? हम तो हाई स्कूल फेल ही। हाई स्कूल फेल है? हाँ। पकड़ अम्मा, पकड़। अरे, ना बचा ले भौजी, बचा ले। अरे, ना हो, बचा ले भौजी। और घूस रे बे, और घूस, नहीं, नहीं। और घूस। आओ तो का घूस खाए, हमका लागत है। तू हमारे दुआ एक साथे बियाह करवावत बाटे। फंसावे आया यहाँ। फंसाइए। इनका छोड़ दे, पकड़ी, पकड़ी, उतर जाए। दिनेश बेटवा कहे रहेन, एक ठे शादी है, करा देते हमरो, रोटी पानी के व्यवस्था होइ जा। देत है, उनहु का जनी है कि हाँ, केहू मिला रहा अगुआ। चलत ही अब। हाँ, आज एक ठे शादी करावे के देख लेई, केहू मिल गया, हाँ, करा दिए इनहु के। चली देखी तो आइ गया है कि नहीं, कहत रहे हैं कि आज ले आए कौवे। अरे काका, आइ गया, तोहन तो लखत रहे हैं। खुश रहा। और बैठा, बैठा काका, बैठा। और बतावा बेटवा, बेटवा तोहार शादी भय है। हाँ काका। लड़किया के शादी तो भय नहीं न। अच्छा। तीर मारत है अंधेरे में, देखा लाग जाए तो बेटवा तोहार बियाह हम करा छोड़ब। अच्छा। हाँ। कराए देते काका तो बड़ी अच्छी बात रही, हम बहुत परेशान हैं। कराए दे बच्चा, कराए दे। तीर चलाए ही, निशाना लाग गया है। हाँ। हाँ। हाँ, तो हमारे यही साल बजवाए दे बाजा। होइ जे, बाज जे बाजा बच्चा, परेशान जिन हो, हम बहुत शादी कराए ही। जानता है काका? हाँ। बहुत उम्मीद लगाए ही आपसे हम। हाँ, तो ठीक है बच्चा, हम तोहार शादी कराए देब, कहबे कि हाँ, केहू कराए रहे। बस ये आशीर्वाद हम चाहते रहे हैं। जान ले, रोटी वोटी बनाई थी ना, तो ऐसे जर के एकदम जैसे कीड़ा ऐंठ जात है, उ ससुरी फूटत नहीं दांते से। तोहार दुख दूर होइ जाए बेटवा। हाँ, बहुत परेशान हैं। शादी हम कराउब अच्छी, ओकर भय ना है, लेकिन अब तीर चलाए ही, अंधेरे में लाग गया है। लग गए? हाँ। तो बस ये चाहते रहे हैं। जब तक जिए बेटवा तोहार खड़ा रहे। कहाँ पाता? घर दुआर, घर दुआर। अच्छा, अच्छा, अच्छी बात है। चलत ही बेटवा, जैसे होए हुआँ बातचीत तोका बताउब हम। अच्छा काका, ठीक है। हाँ। पानी वानी न पीते? नहीं बच्चा, पानी पी रहे अबे। ठीक है काका, ठीक है। कब आएगा मेरा बंजारा? का नहीं कहाँ है दाता लोटा, मिलत नहीं है हमका, परेशान ही इतना हम का बताई। अरे बिट्टी, अबकी तोहार पियर कइ दे। का भौजी? अरे हथवा बिट्टी। सही में? हाँ, इतना परेशानी, अबकी तोहार पियर करवाऊ। अरे भौजी, वही दिन के तो हमका इंतजार है। हाँ, अबकी टेंशन जिन ले, तोका देखत है कुछ ज्यादा ही परेशान होती है। अबकी हमार बियाह हो जाए? हाँ, बाबा आए रहेन एक दिन। हाँ। हाँ, कह के गवा, देखा आई हैं। अरे भौजी, बड़ी खुशी की बात यह है, तब तो तब का पूछे के है फिर। हाँ, तो कुछ कमो धमो कइ ले। नाहीं भौजी, हमसे काम वाम न होए, देखा ई सब जिन का हमका। अरे बिट्टी, अबकी लालो करवाए दे। अरे भौजी, का लाल करवाए देबू? अरे बिट्टी, हथवा कहत ही। अच्छा, जौन मेहंदिया लागे का? हाँ। ओमे खूब बढ़िया भौजी मेहंदी रचवाए देबू। हाँ, हियाँ से हियाँ भी रचवाओ की। अरे गोड़वो में। हाँ, कुल लागे, टेंशन एकदम जबरदस्त बनवाऊ। हाँ, हाँ। एक करम हमरे हस्बैंड का, हाँ। एक करम हमका। हाँ। ना? हाँ। तब ठीक है। चलो ठीक है। जा भौजी, कर ले फिर। ठीक है। बिट्टी। हाँ भौजी। उठा तई जा तू एक बाल्टी पानी लेत आउ तू बिट्टी। ई का कहत या भौजी, तू तो और अड़वत रहा तू। अब हम बड़ी हो गए, गदेला थोड़ो वही। अच्छा, एक बात याद रही, ये तो सब कुछ करू, लेकिन हमरे बिटिया कामे जी ना रहू। अरे अम्मा, तू तो और का कहत ही, अबकी हम सब करवाए देब ना। अरे तो सब का करबू, तू का करबू, हमरे बिटिया से पानी भरवाबू? अम्मा, सब का करवा देंगे, तो का बोलत यहाँ, सब का करवा देबू? अरे चट मंगनी पट बियाह की सब होई जाए। अच्छा, बियाह के बाद बात कर दिया, हम तो जानी पता नहीं का करवा देबू भैया। अरे अम्मा, तू तो ऐस कहत कि हम बतावा, इनका से पाले इतनी बड़ी करे, माँ बिटिया वही नहू वहीं जान लिया। अरे तो का करबू, है पानी भरवाबू? अरे ते कामे कढ़ाई दिन तो कवन होई गया। अब जा भौजी घरे आवा तू। ई तो कामा या बियाह करवावल तो तोहार फर्जा याटी नहीं, चला पानी भरवाई, गोबर कढ़वाई। ले ई सब तोहार फर्ज नहीं है, के हमरे बिटिया दुलारे का। सही कहा। अब जा करा सब। सही कहत है अम्मा, भले कहो, हमका कामो न करे खोए। देखत तो वहाँ कहत यहाँ पानी भरे आवा। जाए दे। अब आजकल के ऐसन औती नहीं यहाँ जे। हाँ भौजी, कह लेंगे, मोट टाटी है, कोनो हाँ, पातर करे आप आई, चाहे जिन करे। पातर तू देखत ये बीजू जहान कैसे नहीं आ, पानी भरवाइए तो फिर और हाथ गोड़ नीचे हाँ, अम्मी वही ससुरे में इकट्ठे करब, का ये नहीं रे, वही रे। हाँ, ना है कुछ जिन करब। चला ठीक है, खवा पिया दी बढ़िया खीर उर बनाई के। हाँ, अम्मी खीर बना दे तू, तब का बात रही, हमका खीर बहुत जमत है। हाँ, हाँ, सब कुछ बना देबे। हाँ, भौजी, जात में जा, हाँ, से बना दे। सब कुछ काम करवाओ, तो ओकर जौन जौन कहबू, तौन तौन बना हाँ, अम्मी खिया दे ना, हमको 4 दिन का रहिन का है, जौने कहबू, उहे बना खिया। हाँ, सही कहत है। हाँ, बिटिया, खीर बना देबे। हाँ, अम्मी, आज खीर बना। ए अम्मा, हमरो खातिर खीर रच के बना दी हो। आय भाई, भैया का तोहका बनाए, दू दास उठौरा बांध बांध धरे, एको कामे न आए हमरे। का अम्मा ऐस बोलत या, खिरिया हमरो खाए के मन करत रहन। अरे खिरिया दू सोठौरा दूध है, बेकार कइ दुहू। कुछ मेहनत करा, कुछ भगवान दे तो फिर बने बने खवाई जाऊँ कहाँ। कैसे अम्मा बेकार कइ दिहू? अरे कैसे दूध आ सोठौरा बाने? मोटा नहीं हम जानी कुछ हुआ है। सही कहत या अम्मी, हाँ, जौन खराब होइ गया ना। हाँ, उतना महंगी सोठौरा सब बेकार होइ गया। हाँ रे भौजी, तोरे सोठौरा खाए के सहूर ना है ना, हुआँ बहा उठा घूरे में। तोरा जेकरे लड़किया हुआ थी ना, वैसे ठौरा खाए जाना थी। हाँ, सब घूरे में अरे, बहा दी। समय समय पे अच्छा लागत है। हाँ, खिरिया हम करज के अम्मा हमरो हिस्सा बनाए दू, बिट्टी बनाऊ तो। भौजी हमरो संग बोले बतियावई का परी, से बतियावई का परी। कहत गया, अम्मा, ये सोठौरा खाए ला हइये नाई बाटी। हाँ, देखा तो मोबाइल, हाँ, सोठौरा खा, सोठौरा खा। हैं? का सोठौरा खाबू, तोरे बेटवा कमी है, नहीं तो सोठौरा तो बहुत खातू। ए, हमरे भैया कुछ दिन का बता देते, हमरे भैया चला फिरत रहे, इतना अच्छा मनई यहाँ, तू आए हमरे भैया बुराई करती बाटू। हाँ, अपने दाई के मरचा लगबे करे। हम भैया बुराई 1 मिनट न सह पाओ, बता देते हैं। काज नहीं कर को बाझिन यही बतावत, यहाँ भैया के बेटवा हमारे कमी निकाल देती। हैं, सुठौरा, सुठौरा करती है, अपना के दोख देगी। ए भौजी, एक थी हमहू खियाए दे तू। अरे भैया, तोहका तो खवाई थे, ये मुला एक की बिटिया है, ओका कहे तो ओकर के देखुआरी करा दे। देखा, देख के आवत ही, शादी तय है, एकदम पक्की है भौजी। देख के आवत ही भौजी, नंबर 1 के लड़किया है, सब कुछ भरा जा रहा है ओकरे। ठीक है, फिर बैठा एक नहीं चार ठीक है, कहाँ नकारे खवावे से? शादी पक्की है। हाँ, तो कौनो बात नहीं। अम्मी, पहले बियाहवा हो दे, तू मोबाइल ले, तू पहले खवाई बरी। अरे, तो कहा तो वहाँ सेट है। अरे, जब हो जाए तब खियाऊ, अब बियाहे में इकट्ठे खियाऊ, भाई, खियाऊ, देखे है बिटिया, देखे है, एकदम नंबर 1 के लड़का है। हाँ बाबू, वो बियाहे में इकट्ठे खाया। ठीक है। अरे खवाओ भाई, ऐसा कुछ नहीं है, खवावा जाए, मुला सही है। अभी टीवक देखा तो आप का उम्र ज्यादा हो जाती है। अम्मा, हम चलते हैं घरे में, देखी कुछ काम ना। हाँ, चला देखा। अम्मी, हम चलते हैं। हाँ, चला। अच्छा, बैठा छोटकऊ, बैठा, बतावा। हम तो बैठे रही रोज, भौजी कहत किया तो बैठ जात है। हाँ, हाँ। और बतावा, कैसे देखे यहाँ लड़कवा ठीक ठाक है कि? लड़कवा भौजी एकदम नंबर 1 का है, बहुत बढ़िया है, घर दुआर सब कुछ एकदम दुरुस्त है, नंबर 1 का लड़का है। चलो ठीक है, दलाली तो नहीं के तो नहीं, नहीं भौजी, नंबर 1 के शादी है, मान लिया, हम लड़का देख के आए हैं। ठीक है, झूठ जिन बोला, बहुत दुलारे बिटिया बा। नहीं, नहीं, झूठ न बोला, फंसाओ थोड़ो केहू का। लड़का एकदम नंबर 1 का है, गंगा कसम खा लेते हैं। शादी बियाह ना भा, एकदम कुंवारा है। अरे तो कुंवारन के खातिर बियाह होए का, बुढ़वा साथे हेरत हाँ, हाँ, वह कहा के मतलब लड़का कुंवारा है अबे। हमका तो लागत है जैसे कसम खात है कि मैयन बियाह हुआ भा है। नहीं भौजी, ऐसी बात नहीं ना। चला ठीक है। ना भा है ऊपर। ठीक है, हाँ। ठीक है, वो तो तोहरे ऊपर है अब तो। चंदिकन में देखुअरिया कर लीन जाए। अरे चंदिकन में की जाए लिया, हमारे के वहाँ ना सब बहरे रहा थे ना, मैं अकेला यही। यही दिन धरा चंदिकन में देखुआरी कर लीन हम जाए। तो कहत रहे यही बोला देते ही सब देखी देखा हो जाता है। नाही, वहीं कैला ठीक है, देवी धाम में। चला ठीक है, हाँ, फिर कैसो हाँ। कोई टेम्पू उम्पू जावा जाए। फिर चलत ही हम। हाँ, चला फिर। हाँ, सोठौरुआ खियाए दिहु। सोठौरुआ, उहा रे दादा गाड़ू खा जा, सोठौरुआ, तोहरे सोठौरुआ, सोठौरुआ लाग गया है। ठीक है, भगवान देखा, नीके नीके जोड़ लगा देते तो बढ़िया रहत। चलते ही अब देखे का हो। का भा अम्मा? हाँ, दुलहिन हियाँ आवत है, फोनवा भी लगावत भैया के लगा। उनको बुलावे क्या जो फरिया करे। अरे अम्मा, उनके छुट्टी ना बाटे। तब फिर कैसे होए? बोलो, कहे हाँ कि मतलब देखवरिया करे के। हाँ, तो छोटकऊ के लगे लगाए देत ही और उनका टाइम निकल जाए, वो आई जइहैं। चलो ठीक है, बोलवावा के ऊपर कम हो जाए। अब जान दी, हल्दी हल्दी मिलते नहीं है तो। भैया, अम्मा कुछ लाई है। हाँ भैया। ठीक है भाई, बिट्टी देखवारी है, कब अउबे? बहुत अब जरूरी है। अरे तो भैया बोलवाई ना, अबे हम ना थोड़ा, अबे कामे पर ही फुर्सत नहीं मिली है। अरे आ जाते, जरूरी रहा है। अरे भियाने नहीं परो का है। चलो ठीक है, फिर हम पहुँचबे है, आ जाबे। चलो ठीक है, फिर आवा, रखा, जल्दी आया। आवा। काका कह के उठते नहीं, 6 बजे नहाए के बैठा ही सबेरन से। अरे काका, आई गया? हाँ बच्चा, तैयार भा बेटवा? एकदम, हम 6 बजे से नहाए के तोहके लखत है। ठीक है, आवा चली। तो चला फिर। हाँ, चला। चला तैयार जल्दी। हुआ। तैयार है। चला। एकदम हम 6 बजे से लखत है। आवा, चला। कैले होते, तू ही चला जाते। अरे काका, का करी, जौन बियाहवा करे रहे, ओमे बहुत पैसा खर्चा होई के छोटी छूटा में ई हमार। तो है बेटवा, लेकिन एका हुआँ कहा जिन। नाही, हुआँ का करे काम है? हाँ। पहुँच गए काका कि नहीं है भाई? हाँ, पहुँच गए। इधर है, चलो, उतरा। चलो, उतरा फिर काका। आवा। आई? आवा, पहुँच गए। पहुँच गए? चला। घरे से का हम चला गए परदेस, कुल देखा कुकुर हगत है। चली देखी का हाल चाल है घरे। गाड़ी वाड़ी सब आई गई है, सब तैयारी बन गया है। अरे भैया हमरे आवत हाँ, जाई पनिया छोड़ दे। अरे भैया, आ तो जैसे, चलो ठीक, चलो भैया, चलो बैठा, आवत है। अरे हो, हमरे भैया आ गए, अब तो बियाह हमारा बन जाए। का अच्छा। बेटी? अरे भैया। सब तैयारी हो गया है? हाँ, हाँ, सब तैयारी हो गई। एमे हम तोहार कपड़ा उपड़ा ढेर सामान लेके आवा है। तब तो मस्त और आ गया। सुना, बहुत प्यास लागी है, तो पानी में पिया हाँ, देता। हाँ, बाबा। भौजी, हम आई गए दू जने। चल ठीक है भैया, ठीक है। अरे पाँच जने का आवे के रहन है और दू जने आया। ठंडी में तीन जने का और कहे रहे नहीं है। चल ठीक है, उठा बिछा दी तनी के। अरे ठीक है, रह दे। अरे बिछा दे घर के। बैठ, बैठा। बैठा, बैठा। और सब ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। चलो ठीक है, चलो। लड़कवा ही है यार। ठीक है, लड़कवा तो हमका कुछ बढ़िया ज्यादा देखा। नहीं भौजी, लड़कियों का भी दूधे का दांत नहीं टूटा है। चलो ठीक है, पानी उनी पिए के लाओ ते, बैठो। हाँ, ठीक है। ओका कहत है लबा लबा जिन करा का, तो बोले के ना चाही जल्दी ज्यादा, नए नए जगह जाए तो। तो हमका का पता, बतात रहे नहीं, दतवा कहे टूट नहीं है, हम टूट है, वह बताए उचरा है। बोले के ना चाही। बोल गड़बड़ाई जी। हाँ, ज्यादा जिन बोला। अब बोलबे नहीं, चुपचाप बैठा रहा। हाँ, बैठा रहा। कुछ पूछिए तो हम बताओ। ठीक है। जय राम काका। जय राम, जय राम भैया। अरे भैया, खटिया धइ दिहा पनिया, स्टूलवा रहा न, स्टूलवा धरे के रहा था। मैं देखा धइ दिहा खटिया पे। लावा, रखा, रखा। धरे के रहा। अरे माँ, परेशान काहे होती है? चौधरी काका हैं, चौधरी चार जने के हैं। का कहत है बच्चा? अरे काका रिसिया जिन, मतलब चौधरी है, हमरे समाज के चार जने के हला भला करता है। ई कहे के मतलब रहन काका। ठीक है। पनिया पिया काका, ठंडी ज्यादा है, पिया, पिया। पी ले भैया, पानी पी ले, आगे का कार्यक्रम बढ़े। भौजी, देर दिन का लड़की दिखाई दे आप। हाँ, हाँ, पानी पी ले, देखावत है, हाँ, देखावत। जल्दी करावा। पानी पिए, देखावत है। जाते देखिए आवे। ये कुछ मांग जांग है? कुछ मांग जांग नहीं है। हमरे लड़के को देखे तो वह बस ठीक है। हाँ, ठीक है। हाँ। बढ़िया है, बहुत अच्छा है। कहा जी बाद में। नहीं, हम कुछ न कहब कि का कहबे? हाँ, ठीक है। ठीक, कैसो बियाह करा दे काका, बस हमारे, जानता है? चुप रहा, बोला जिन, होइ जाए। हो जाए? हाँ। बस वह चाहिए। अम्मा, ई लड़का ठीक ना आया है। का भा, तू लखत यहाँ कि हमरे बिटिया का घर न बसे? का भा? अरे, ऐसे कुछ बात करत रहे ने, हम सुने ही। का करत रहे ने? अरे, कहत रहे ने, कैसे हमार बियाह करावा। हाँ, तो एकर मतलब कि कैसे बियाह करा, तो एकर मतलब तुमको गड़बड़ सुनाता है। और का? चला ठीक है, कब तो देखी, तू लखत या हमरे बिटिया के बियाह बन। ले, अब जौन हम सुने रहे बताए देते, अब जो तोहार मर्जी तौन करा, का करेगा, हमार तो सुनबे न करबू। हाँ, तो न सुनत तो है। देर होता है, जल्दी बुलावा दिखावा, चली। आवत है भैया, आवत है, काहे हलबुलाल है? अरे, आवत कितना समय लगाइए? काका, पनिया पिया? हाँ, पनिया पिए भैया, ठीक बुलावा जल्दी। ठीक, ठीक। लेट होता है। ए हे भाई, आवत जा, हे बिट्टी के लिया आवा। हाँ, लिया आवा। लिया क्या बिट्टी का? लिया आवा। आओ, बैठो भैया। हाँ, हाँ, बैठो। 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 यह यहाँ लड़की भैया देख ले। पूछ पछोर ले, जौन कुछ पूछत हो। पूछ ले, बोल बतला ले। कितना पढ़े यहाँ? पाँच-छह तक पढ़े ही बस। बस, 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 इतने हम चाहता ही रहे, एकदम मन का हमरे मिल गए, काका। अरे। बस एकदम फिट है। ठीक है। ऐसे चाहता रहे। कितना अरे, पढ़े ठीक यहाँ तू? हाँ? कितना पढ़े? अरे, हम जौन पढ़े ही पढ़े ही, हमका इतने पढ़ा चाहत रहा ना। कै तक पढ़े यहाँ? हम तो हाई स्कूल फेल है यही। हाई स्कूल फेल है? हाँ। अब उनसे ज्यादा ही पढ़े हैं। प्राइमरी फेल, मिडिल पास आ बच्चा, हमका लागत है। हाँ, मिडिल पास है। हाँ, ठीक है। बस, बस, एकदम पसंद है? पसंद है, एकदम, एकदम। तो काका, लेनी देनी में कुछ? मांग वांग कुछ ना है भैया? कुछ नहीं, मांग वांग कुछ नहीं है। ठीक है। जगह जमीन खेत बारी तो होबे करे काका। हाँ, हाँ, सब कुछ है। 15 बीघा खेतो है। हाँ, लड़के नंबर एक का है। कहा त ही, एक लड़का है, खिया लेबू? हाँ? कहो काका। छोटवार भाई, छोटवार। अच्छा यार, वह तो हम कहे काका कहाँ हम भाई मत समान होती। हाँ। छोट भाई। एक लड़की हुआ है छोटवार। ई कहत रहे, तू ई बताओ पहले, ई बताओ पहले, तू बियाह करे आया है कि घरे के नौकरानी है? इनके लड़की हुआ है, लड़का हुआ है, सब कुछ इनके भरा है। बहिन। काका, तू का लेके आया है? तोहार बहिन है। देखो अम्मा, हम कहत रहे ना। हाँ, सही है, झूठ सारा हुआ है, सारा झूठ बोलत है। और तोका ये जाने के चाहिए, एहमू देखा, एहमू देखा। इनके देख लिया, एहमू देख लिया, तोका सेवा करे भी ना हुआ जाती है। अरे घर समझी है भी नहीं कि पूरा तू लड़का हो, लड़की हो, का सिस्टम है एका तू सब भैया समझ जा। हम तो काका, हाँ? जौन पहले बियाह कराए रहे, हाँ। उहो नंबर एक रहन है, जौन अब करावत है, हाँ। इहो नंबर एक का है। कहो, हे, कहो काका, तू दुआह लेके आया है, इनके बतावा लाठी पकड़े तो इनके उमर भे बा, तू इनका लाया है बियाह करे, आ सुनती यहाँ यही सहूरे हाँ, बोलवाऊ देखा तो, अरे हम जानत ना रहे, लाल का बुढ़ऊ दो चार लाठी हम दाइन दे ही बुढ़ऊ मारे हम मार, मारे मुला डंडवा। अरे उनका कहाँ है, इनका क्या पहले, वो तो बुढ़ापा है। जाए तेल ले दिया, अब हम ऐसे जाए भून के खाए लेबे। जाए दे तू अम्मा बुढ़वा अरे का। देखा था बुढ़वा के का खदेड़ के मारे के है, मरे टंडर कर। पकड़ अम्मा, पकड़। मार, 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 भौजी पकड़। अरे एक गलती बता ले भौजी, बस एक गलती बता ले। अरे ना हो, एक गलती बता ले भौजी। जाए बताओ, और घूस रे बे, और घूस, नहीं, नहीं। और घूस। और तो का घूस खाए, हमका लागत है। तू हमार, तू आहे साथे बियाह करवावत बाटे, फंसावा आया है। फंसाई है। इनका दही मारा, इनका छोटा भाई पकड़ी सकड़ी, उछाल जाए। राम भैया, अरे, सोनम कॉमेडी में आप सबको स्वागत है। हमारे कॉमेडी देखुआरी आला देखें और लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। ये सब मतलब सुधार के लिए बनावा गा है, सही न बाटे। हाँ भैया, देखें, कहा ई चाहती हैं कि ऐसे अगुआ लइ जाए के अपने स्वार्थ के चक्कर में लड़किन का फंसाए देते हैं, जेके जिंदगी बहुत जाए के आगे बद से बदतर होइ जात है। तो हम अपने कॉमेडी के माध्यम से आपका ई दिखावे चाहत ही कि आप लोग एका देखा और आगे से ई भविष्य अगुआ जे यहाँ खास करके उनसे हमारा अनुरोध है कि अपने थोड़े से स्वार्थ के लिए दूसरे की पूरी जिंदगी आप बर्बाद करता है। तो आपसे हाथ जोड़ के निवेदन है कि आप इस काम जिन करा और बाकी जौन हमारा चैनल है सोनम पटेल, एका आप लोग लाइक सब्सक्राइब करा, आपन प्यार दुलार हमका द्या और हमें आप उम्मीद करते ही कि आपसे ऐसी बढ़िया से बढ़िया वीडियो आपका हम दे के कोशिश करी, जैसी आप लोगों के मनोरंजन हो, थोड़ा सा हमारे लोगों का भी आप प्यार दुलार हमरे ऊपर बनाए रखिए। भैया, अरे हाथ जोड़ के विनती है, एक बियाह करे, संतुष्टि से करे, बार बार बियाह करबे, जौन हाल हमारे भय रही, ये सब होई। मार खाए रहा का? और का, मार नहीं खाए? आज खाना दूसरे बियाह में? सही हुई। चुप हो गए रहे, मरती हर चले जिगर निकल गया। सबको हंसा।